और ऐसने एक चौपाई मानस मा गोसाई जी और लिखे हैं, जोने मा लय के इस्तेमाल किए हैं। और वो कहत हैं कि ईस रजाई सीस सबही के, ईस रजाई सीस सबही के, और उत्पत्ति थिति लय विषहु अमी के। माने उत्पत्ति है, स्थिति है, धरती है, लय है, ये सब बर्बाद होइ जाई अगर ईश्वर के जोन आदेश है, ओकर मनई पालन न करी तो। अभी विलय होइ जाब भी लय है, प्रलयवो वही लय से बना है। और ध्यान केंद्रित करब, एकाग्र करब, इहो लय होए। तो लय के इतना इस्तेमाल और लय के ई जोन अर्थ है, जोन अरण्य कांड मा गोसाई जी लिख दीन, उ तो गजब है। मतलब ओकर लय, जब तक रामचरित मानस तू 100 दाई पढ़ लियो, लेकिन उ जब तक उ लय के अर्थ न पता होई, तो पता ही न चली कि लय माने का कहत। मने लागी कि ऐसे कोनो राग होए, कुछ होत बाय। तो यह मारे ई शब्द जानब बहुत जरूरी।